चलो, हाली हाली, हुआँ रात होइ जी, समझ लो, मिली उली ना ईंटा ऊँटा। हाँ, तो चलो। चाचा, नमस्ते। नमस्ते, बैठो, बैठो। बताओ भैया, का बात? ए चाचा, ईंटा लेके रहा। तो ये चलो, ईंटा ले लो का? कितना ईंटा ले भैया? तो 5000 ले ली तो। तो ईंटा चलो ले लो, देख लो का। चलो, उठो। चलो, दिखाई दो और का। आओ, देखो, आओ, आ जाओ। तुम पहले तुम बताओ, ईंटा ले आओ कि पूरा खानदान का बटोर ले आओ? खानदान से इससे मतलब तुमका का है? चाहे हम खानदान बटोर लेके, चाहे पूरा गांव लेके, ईंटा तुमसे ले दे, मतलब है कि खानदान से जरूरत है। अरे मने बार सजा ले तो ईंटा ले लियो। मार का हो का यार, मने बस सारे के हैं ईंटा देखा ना, का मार फर्जी का हो? लई तो ना है समझ लो इनका चाचा, लेकिन इनके जिद रहा तो ले आए मने। चलो शांत शांत रहो, हाँ? अबे रुक रुक, साले कहीं ईंटा ले आए हो कि यहाँ घोड़ा मेर दौड़त हो? यार, मार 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 रहो सारे के हैं का? अब हम ही तो आई रहे। अरे चाचा, तुम ना जानो थी, लौंडा सही वही ना है, खाली ले आए हम। अच्छा, तुम सही रहो भैया। अच्छा तो भैया देखो, ये एक ईंटा हो रहा है, ये है, ठीक है, ये ईंटा तुमको 5 रुपए की एक ईंटा मिली और 100 रुपए देहो, तुमको 50 ईंटा मिल गई। 100 रुपया देहो, 50 ईंटा मिल गई है। अब फायदा है तो तुमको दी थे। ठीक है, और दिखाओ आगे। चलो आओ। ए, चल, तुम सही मुरा हो, ऐसा ना तुमको मार तुम, चलो। चलो भैया, तुमको दे दे ईंटा हम क्या? अबे यार, मने ईंटा खा लिया हो का? देखे थन। नहीं, नहीं, ले, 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 खाओ, ले, खाओ, खाओ, खाओ। सारे नहीं। अरे चाचा, ये लौंडा ना है सही यार, लेकिन अच्छा, चलो, बताओ, हमारे ईंटा बहुत लाग है। आओ। फिर तुम यार मुरही करे लगे। अरे। तुमका वैसा ना मारते। ले। अरे, गिर ले साले कहीं गोड़। बिगहा भरे के हो, गिर ले थोत कपड़े जीना पैसा। अरे, हमका बल्ली मिल गई। अब हम एक पर घरे ले जाए। यार, ई महा पगला है का, बताओ? अबे साले नहीं तो, मने, चाचा, ये बहुत खराब है लड़का। तुमका मत ढूंढ का बताओ? मने अरे चाचा, ये ना सही लौंडा, यहाँ हमारा हम बताई था ऐसे कि जा ना तू ना जा, लेकिन भैया देखो, फोड़ लो, मोड़ मोड़ सब फोड़ लो। फिर अरे चाचा जी का का करी मने? मने हमको लगा था सर भांग तो ना खाए बा। अरे भांग वांग खाए भैया का? अरे फिर, फिर। ये ईंटा सबसे आखिरी समझ लो है। ये पसंद है तुम्हारा, पसंद है, यक्को नहीं तो तुम चाहे जौन करो। कहाँ यार लेबर लेबर करत हो, मने ना बात करी तो चाचा से का? अरे तो तुम बात करो ना। ये हमारा तो पूरा मेरे का हाँ है एकदम। ना यार, सही है लौंडा यू। अरे चाचा, बात कर लो हाली दी, यू हमका लागत है ईंटा ले जाए, जाए न दी। तो ईंटा ले को तो ले लो, चला जाए, मौका हमका ना है। ऐसा है चाचा? हाँ, बताओ। दिखाए तो तुम तो बहुत ईंटा हो हुआ। अरे, अरे चाचा यार, रहाई दियो। मने दिखाए। तुम अपन ईंटा दिखाओ। हम तुमका देखे थे। अबे, शांत हो जाओ, तो कि ना शांत हो। मैं चाचा से हम बात करबे कि तुम करी हो? चाचा, ऐसा है? पानी गिरा था। अरे यार, चाचा यार, तुम्हें समझा देती हूँ। ए, क्या चले, मतलब? बस, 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 उका हुआ बैठा रहा दियो। हाँ, ऐसा है चाचा? हाँ। अब तू लौंडा शांत रहे रे। हाँ, वो खेल लो तैले तुम। ऐसा है चाचा, दिखाए तो मने बहुत ईंटा हो, वो जो हुआँ चढ़ के दिखाई दियो। हाँ, हाँ। मने पसंद तो आए ना है कोनो ईंटा, यो पसंद आवा है। अच्छा, एक ऐसा बात कही तो बुरा तो ना मनी हो। नहीं, नहीं, बताओ। ऐसा करते एक साल बाद ईंटा लाई। मने तो तुमका हम फर्जी में 1 घंटा से घुमाई थली है। साले बिल्कुल पागल समझो का है? चल भाग, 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 भाग। अरे चाचा तो भगावत। मने बताओ सारे का, इतने हरामी आदमी है तो सारे ईंटा ले आए हैं। सारे कहूँ यू खुरपेद कर थू करते हैं और कहूँ तो ऊपर पहुँच जी है, चढ़ जी है नीचे। ये सब साले ईंटा लेके फ्राडी बना करते हैं। फंस चलो नहीं के। भैया लोग नमस्कार। हम लोग का वीडियो भट्ठा बना है जो है, और ये भट्ठा है जनता भट्ठा। तो हम लोग यहाँ आज आए हैं, और जो है आप लोग का ईंटा ऊँटा अगर लेना है बढ़िया जो है, दाम भी कम है, सामान भी अच्छा है, अब बढ़िया मिले आप लोग का। तो आप लोग यहाँ ननपारा में जनता भट्ठा पड़ता है, आप लोग हमेशा यहाँ मिलो जो है, और हर चीज़ आपका मिले अच्छा जो है, हर चीज़ जो है। आप लोग एक बार यहाँ जरूर आवा जाए।